और साहब, गौनो में बड़ा है बहुत, तो का कहत, आवे जाए के रास्ता फस्ता है ना। हाँ, रास्ता तो ना है ना यार, कि आवे जाए का। गाड़ी घोड़ा आ जाए ना। ओ साहेब। का भैया? हमार तो काट कूट के गड़ेरिया एक लाठी कइ देहे यहाँ। का हो? का हो? ए कॉलोनिया में जो नमवा आवत रहा, काट के हटा दिया। भैया, शासन से आदेश है। ऐसा है, जे पात्र है वही के मिले, जे अपात्र है ओका न मिले। अब की जो ना पूरा आदेश है सरकार की तरफ से और स्पेशल भेजा गया है कि जे पात्र हो वही के कॉलोनी पास किहा, बाकी अन्यथा केहू पास न किहा। हम ना मनबे। कैसे न मनबे? ए, हमरे पट्टीदार के जो ना है, तीन भाई यहाँ, तीनों कॉलोनी आया है। का नाव है? केका आया? तीन जने का आया है कॉलोनी, बतावत हा तू। और हमरे सब अधिकारी यही आए ही ब्लॉक से, का इल्जाम का लगाए नाव है? खोला ओका रजिस्टरवा। नाम खोलबा तो? बताओ। नाम बताओ। तीन जने जो ना है, बाप के नाम एक्के दिखाए पड़े। देखा हो साहब, देखा। देखा, देख लिया, गिरावत है का सब। अरे, कागज पत्तर है सरकारी, अपने घरे के थोड़ा आए। अच्छा, ये है। या दादा अवधी कॉमेडी। हाँ, हाँ? हाँ। और बलदेव और या देखा भगेलू और तीनों सबके ना, हाँ हो साहब, ये तो सबके अच्छा, नाम तीनों बोरा के बाबा। तीनों के बाप का नाम बोरा बाबा हाँ, है। या। देखा था? ये कौन सा नाम है बोरा बाबा? अरे, ओके बाबू के नाम आए। अच्छा। पहले के जमाने में ऐसे नाम होत रहा। अच्छा, चलो ठीक है, अभी हम जा रहे हैं, देखते हैं। हाँ। ठीक है ना? अरे, कटबो करबा कि बस केवल हुआं जाबे करबा जो ना है? अगर पात्र हाँ, तब तो ना कटे तब तो भैया। ना कटे। अब अगर पात्र ना है ना, तो बिल्कुल कट जाए, ओमा कोनो दुई राय ना है ना। तुरंत काटा जाए। तू सब कुछ न कह पउबा भैया, जाने, हमका न बतावा। वह सब आपन खुदे जुगाड़ बनाए, एकदम बैठा हाँ लगाए एकदम फिट, केवल हमहिन आपन जुगाड़ ना लगाए पाए ही। अबे जात ही ना, उनके सब जुगाड़ निकाल देब हम। जुगाड़ का निकाल देइहैं, आपे सब तो सब खराब करे हैं एकदम। सुना, जात ही हमें सब, अगर वो अपात्र हुइहैं तो उनका कॉलोनी ना है, लैट्रिन न मिले, तो ठीक है। परेशान ना हुआ। ठीक है साहेब, बहुत अच्छा है। हाँ। ठीक है साहेब। कहो साहब, हाँ। ई बतावा, नौना तो सही सही है तीनों मिला के। हाँ। कौन जुगाड़ लगावा जाए? सुना या साहब, एक काम करा। हाँ। ई लिया मोबाइल। अब कैमरा जो है ना, एक कइ दे ऑन। बाकी अबे देखा, अब तू हमार जुगाड़ देखा, हम सब सोच लेहे, का करे का है हमका। देख, ले एका पकड़ा, कैमरा एका ऑन कइ देहे हम। हाँ, ठीक है। हाँ? हाँ। आ सुना, हाँ? देख्या का कहत है, कतौ पात्र होए नहीं तो का कहत है, कलम फंस जाए, काट दे तो। अब तू परेशान ना हुआ, अब हम ऐसा दिमाग लगाए देब ना कि अब बस सब अपने आप पे बकुरे लगिहैं कि काव काव है, काव काव ना है ना, बस वही तुरंते पेन तुरंत हम यहाँ पेन लेहे ही बताया, तुरंत काटब। हाँ, बिल्कुल। एका फाइल पकड़ा, अलग रखा है एका, और अब बुलावा, ये घर आटे। बुलाई? हाँ, बुलाओ। एका ऐसे मोड़ लिया कि देख न पावे कि फाइल लेहे यहाँ। ठीक है, ठीक है ना? ठीक है। देख, एकदम नजर में ना आवे। ठीक है। और बुलावा। ठीक है। हाँ, बुलाओ। ओ, हे बोरा बाबा, बोरा बाबा। का भैया, का? के भैया? को भैया, बोरा बाबा? बोरा बाबा घर आई? बोरा बाबा रहे पिताजी, वो अब स्वर्गवास हो गया है, मैं यहाँ ना आया। तू के है भैया? उनके हम बड़ा लड़का है। का नाम है तोहार? हमार नाम है अवधी दादा। अच्छा, अच्छा, ई हैं? के है भैया तू? अरे हम पहचाने ना, आप कैसे आए यहाँ? अरे तोरे रिश्तेदार रहे, राजा बाजार में है, वही जो है राम खेलावन। हाँ। उन्हें पठे, कोनो तोहार भाई शादी वादी आहे का? हाँ, हमार दुई भाई यहाँ भाई। अच्छा, अच्छा। हाँ। उहे देखे आए रहे ना। अच्छा, एक जने यहाँ बघेलू। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, एक जने यहाँ बलदेव। बुलाई। तो वही बड़का एक हमें सब आए ही। दोनों फिलहाल एक साथ पैदा भा रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, कौनो दिक्कत है ना। ए बघेलुआ, चले बैठे यहाँ बे। हाँ, का बात यह है? अरे सारे का डकैती करे आए हैं, या बंदूक लेके निकल ले आए, रिश्तेदार आए हैं सब। हट। सब आए हैं शादी देखे बे, तोहरे सबके। अच्छा, शादी देखे हैं। अबहीं लड़ाई जंग नहीं छिड़िया है, जा। अबे हुआँ बॉर्डर पे जाया दोनों जने, एका सब करे, हियाँ कराता। असल में आर्मी तैयारी करावत है, ये सब अरे तो का भैया, बंदूकिन से मरवा देबे पहले? अरे भैया, वो सब हमेशा ट्रेनिंग, देश के प्रेम में इतना हाँ कि हमेशा आवेश में रहत हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, उनका सब साला आतंकवादी दिखाते जैसे। आओ फिर कहूँ बैठ के बतिया ले। अरे आओ, बैठा, बैठा। ए, कुर्सी ले आओ बे। ले जाओ, आओ, आओ, आओ। अब बस मार के लेटा देते हैं। आ जा भैया, आवा, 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 जा बैठा, जा बैठा, खटिया बैठा, खटिया, हाँ, हाँ, थोड़ा बैठा, बैठा। बैठो। बैठो, बैठो। खटिया बैठवा ज्यादा सही रे, कुर्सिया रख दे, बहरिया है, बहरिया चला जा, खड़ा हो जा कुर्सिया पे। तो एमा भगेलू के हैं और भगेलू हैं, बलदेव हैं। अच्छा, अच्छा, दोनों जने जोड़वा पैदा भा। हाँ। तो इनके दू जने के बियाह ना भा है? ना, इनके दू जने ना भा बियाह। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया, घरा ई अपने आटे? हाँ, ई अपने घर है, पूरा अंदरवा टाइल्स पत्थर पूरा कंप्लीट है। चुप रहो साले, दोनों मिला खड़ा रहो साले, 2 मिनट तो लेट पैदा भा रहे, एक तान खड़ा रहो, ई बड़ा आटा है। अरे, हमेशा साले, हमेशा लड़कपन थोड़ा करे रहते हैं भाई, लड़कपन है ये है। ई अपने घर आए। अच्छा, अच्छा। तीन जने ही, तीन घर बनवाए ले है भैया। अच्छा, तीन घर बनवाए हैं। या जौन ताला मारा है, यो अपने आए। अच्छा, अच्छा। एक तिवारी बनवाए दे यही। अच्छा, अच्छा। हाँ, तीन घर बनवाए दे यही। तो कहो, कै भाई है? तो तीने भाई है? तीन भाई, तीन घर बनवाए दे, वो हुआँ जौन दिखात है, उ सामनवा, मढ़ावा सड़ावा, अच्छा, अच्छा। उहो सब अपने है, जमीनिया पूरा अपने है, हुआँ रखाए है, जानता है? हाँ। हमारे सब जने, तीनों जने के कॉलोनी आवे वाली है। तो तीन कॉलोनी है? हाँ, तीनों जने के नाम है। अब उ कॉलोनिया आ जाए, सोचत है हुआँ सरिया उरिया बनवा दे, दो चार ठे गोरू ओरू रख लेबे। अच्छा, सब जने एक्के महा, मतलब है सब जने? एक्के मही देखत है, एक घर खाली पड़ा है, गाड़ी देखत है दो दो तीन तीन ठिया भैया, तीन तीन, सबके अलग अलग तीन तीन गाड़ी है। गाड़ी वो है? सबके अलग अलग गाड़ी है। अच्छा, सबके नाम से गाड़ी है? सबके नाम से गाड़ी है। अच्छा, कहो भैया, ई बतावा कि लाइसेंसियो तोरे हियाँ है? हाँ, सब अपने है बाबू, हमरे सब गए रहे ना बहिन दी, हमरे नाम तो भा दोनों। एक ठी रहन, एक ठी बना निकलवा देन, दू जने अबे रहत हैं, हमारे चार चक्कवा गड़िया है ना, फॉर्चूनरिया वही चली, तो दू जने अपने भाई के साथे ले रही थे। और भाई के ऊपर देखा, आईडी कार्ड, बॉडी गार्ड रखब उचित ना पड़त। भरोसा ना, ये दुई भाई हमारे एकदम, हाँ, देखत हा, बलदेव भैया यहाँ, इनहू दुई जने हमार रहा साथे। थोड़ा वह केतनो अमीर होइ जा, लेकिन कॉलोनी के लालच में हमेशा पा रहा चाहिए। ना, तो खैर ठीक है यार, सरकार से सब चाहते हैं फायदा। सरकार से सब चाह लेता है। हाँ। तो ये सब तैयारी करता है? हाँ, तैयारी करते देखत है, निचवा जाता है, 20,000 को कुकुरे जी आई है, ये बताओ, निचवा का देखत है, ब्लैक जर्मन शेफर्ड आई। अच्छा। हाँ, 20,000 के आवत है। तो कहो भैया, इनके दू जने पढ़ाइया खर्चवा? सब पढ़ाई लिखाई पूर करा, जमीन खेत बारी आ, हमरे सब जने कहाँ जाम नौकरी करे, तो आर्मी के शौकीन अहा दोनों। अच्छा, खेतो तीनों जने के नाव देश के सेवा करा चाहत हाँ। खेतो तीनों जने के नाव लाग गा होए बाबू नाइन तो? 25-25 बीघा। अच्छा, अच्छा, 25 उनके, 25 उनके, हाँ। 75 बीघा खेत बा। हमका लागत है प्रधानों से इनके अच्छी खासी पकड़ है, तीनों जने के नाम का कहते डरवाए ले। अरे प्रधान का हमरे सब तो दे के दबी 50,000 रुपया जितवाई है। कहाँ से खर्चा लागत, सारा आड़े रही, तो हमरे तो प्रधान उधान जे बनत है, हमरे सब के हियाँ आवत है रोज सुबेरे संझा। अच्छा, कहो उनका प्रधानी लड़ाऊ तो पैसो दे देत है? खर्चवा जैसे लागत हो तो कह दिया जात है, अपने गाँव प्रधान है ना, कौनो चिंता ना रहे, प्रधानी में जौन कोई लागत सब करा जात है। पहुँचा हुआ है हो? हाँ, ले। हैं? और का? दिक्कत कौनो है ना, है ना? ना। तो एक काम करा, फाइल उठावा। फाइल? अबे तू जनबे ना, फाइल उठावा। फाइल ले। ला, पेनिया दे। अच्छा, ये कुंडली है का लड़किया का? ना। हाँ, कुंडली है आटे, देखावे कुंडली हम ये देखावत तोहार कुंडली है। तोहार कुंडली आटे। एक काम करा, ले, हाँ, ले, एमा भगेलू के और बोरा बाबा के नाम से जितना है, कॉलोनी जितना है, ओकर काट दे। काट दे सब। कहो भैया, तोरे सबके है ई? हमरे सब बता जहाँ तू इनका। हमरे सब ब्लॉक से आए ही, कॉलोनी के जांच करे आए रहन कि के पात्र है, के अपात्र है। अरे भैया, कुछ ना है ना, फालतू वाली नौटंकी ना करा तू। वो सब हम जान रहे हैं। साहब। हाँ। बोरा बाबा के नाम से तीनों जने के नाम कैंसिल। हाँ, कैंसिल है। चले, हम भैया, साइन करा। हमार बहुत लंबा पकड़ा है। काट दे इसको। अरे, हमरे सब अधिकारी है, शासन से आदेश है, बतावत है। अब बुलाओ फिर पुलिस। सबूत तोरे सबके लगे कुछ है थोड़ी, हम मुँह तो बताए ही। दिखाओ। हाँ, मोबाइल से रिकॉर्ड कइ के जात ही, केहू अधिकारी अपन कलम फंसावत ना, केहू अधिकारी अपन कलम फंसावत ना, या देख ले, वीडियो बनाए ले, जितना जितना तू बखान के हा, दुई लाइसेंसी, 25-25 बीघा खेत, तीन तीन ठोर पक्का मकान, कहो भैया। तीनों जने के नाव गाड़ी। आज बलात्कारी इतना चतुर होइ गया कि साला कि अब मोबाइल में वीडियो बनावे लाग पब्लिक का। अब का भैया, हमें सब पढ़ लिख के अधिकारी भा ही, गंवार ना ही। तो पब्लिक इतनी चालाक बन गया है कि सब कुछ होते हुए खंडहर दिखाए के कॉलोनी पास करावत हा, तो अधिकारी पढ़ लिख के का चूतिया है? टाइल्स लाग है घरे में। हैं? देखा था? सब अपने आप बताए दे, सब रिकॉर्ड होइ गए, ले जाके पेश कर दे, वैसे यार भैया, आज तक का अधिकारी वीडियो बनावा, तक का पब्लिक अधिकारी वीडियो बनावत रहा, अब उ दिन आ गया अधिकारी पब्लिक के वीडियो हाँ, तो बनावला। अधिकारी हाँ भैया। इतना होशियार होइ गए। जाए आप। चला हो। साहब चला। जाए के लाल चला। में हमारे सबके साथ गद्दारी कर गए। यार, ई तो यार भैया सब गड़बड़ होइ गया। सब गड़बड़ होइन जे, ये गड़बड़ बतउबे तू जो ना बतावता, टुटही गाड़ी है, ओका जो ना बनवा नहीं पावता। बतावता फॉर्च्यूनर से चलते ही, अतुन कहीं 10-20 हजार रुपये प्रधान से तू खुदे उधार ले आ, बतावत है प्रधान का 20-30 हजार दे के हम जितवावत ही, यस कहूँ फेंका जात है आदमी का। नकली बंदूक लेके कहाँ बार रपटा लिया? अरे सारे, फौजी के तैयारी करते ही। तोरे सबके तो बियाहवा के ताए चक्कर में पड़ा रहन बे। अच्छा, बियाह चक्कर में तू हमारा सबका कॉलोनियो कटवा देबे और प्रधान से फर्जी विवाद ले लेबे। बंदूक लेके हमरे सबका रपटवा देबा, आठवीं पढ़े ही, कहबा जो ना भवा आर्मी की तैयारी करता है। लेकिन कॉलोनी आवत रही, सो न मिले। एक काम करब, हमरे सब जाते ही कमाब, तोरे साथे रह ना पाउब, सीधी बात। अब तो कॉलोनियो न मिले, अब कौन आशा रही हमरे सब, जाते बाबा सब कमा के बनौबे, अब तोरे साथे ना रहबे हमरे सब। तू जहाँ रहबे, वहीं सारा काम बिगाड़ के दी। मारा एकदम छीछा लेदर कइ द्या।